बिट्टी, ए बिट्टी, बहिनी रे। का भइया, हमका बलाया है? हाँ बिट्टी, बलायन है। का बा भइया, बतावा, केथू तय बलाया है? ए बहिनी, यह दुइ तीन जोड़ी कपड़ा बा हमार, लइ जाती, धोए देती। अरे हमार भइया, हमार दुलरुआ भइया है, त काहे ना धोए देब कपड़ा? लावा दिया, धोए दी, लइ जाई। अरे हमार बहिनी, केतना त हमका मोहात ही, कौनो काम कह दी थी त इनकार नाय करती। भइया, तुहू त हमका खूब मोहात है, हैं? एतना निकू भइया है, त काहे ना मोहाबे? अच्छा ठीक बा बहिनी, लइ जा खूब नीक के धोई के, झुरवाई के और परियस कई देहे, काहे से हमका संझा के जाए के बाटे पार्टी में, हमरे दोस्त का बर्थडे बा, वही बुलाए हैं। ठीक बा भइया, अब्बे हम खूब नीक के साबुन रगड़ रगड़ के एकदम खूब बढ़िया से धोई दियब, झुरवाई के बढ़िया प्रेस कई दियब, चमक जाए तोहर कपड़ा। अरे हमार बहिनी, केतना त हमका मोहात ही। तो भइया, तू तो हमें हमरे जन्मदिन पे कुल गिफ्ट उफ्ट लाई के दिया था, सूट लाई के दिया था, रक्षाबंधन का एतना गिफ्ट हमका दिया था, पैसा दिया था। और भइया, जूता उता नहीं धोए के बाटे, दे दिया, धोए देबे उहो। नहीं बहिनी, जूतवा साफ बाटे, नवा जूता लाए है, वका पहिर के जाबे। अच्छा ठीक बा, फिर भइया जात है, धोए देबे कपड़वा। हमार बहिनिया केतना मोहात है हमका, कौनो भी कमवा कह दी थी त इनकार नाय करते। यैसे बहिन भगवान सबका दिए। उमरिया धोखा दे गई रे, उमरिया धोखा दे गई रे। हरि भजन मैं कल पर छोड़ूं, हरि भजन मैं कल पर छोड़ूं, सांस निकल गई रे, उमरिया धोखा दे गई रे। हरि भजन मैं कल पर छोड़ूं, सांस निकल गई रे, उमरिया धोखा दे गई रे, उमरिया धोखा दे गई रे। बालपन हंस खेल गंवाया, बालपन हंस खेल गंवाया, बालपन हंस खेल गंवाया, भोलेपन में निकल गई रे, उमरिया धोखा दे गई रे, उमरिया धोखा दे गई रे। आई जवानी नींद न टूटे, आई जवानी नींद न टूटे, आई जवानी नींद न छूटे, सपनों में निकल गई रे, उमरिया धोखा दे गई रे, उमरिया धोखा दे गई रे। माई, ए माई। का बा हमार ललऊ? हे माई, आज हमरे दोस्त का बर्थडे बाटे और पार्टी करत है ना, हमका बुलाए हैं, वहीं हम जात हई। अरे बच्चा, खाना वाना खाया कि वैसे चला जाता है? कुछ नाश्ता पानी करे है? अरे माई, खाना फाना का खाबे, अबे हुआं जात हई ना, बड़ी तगड़ी पार्टी बाटे, वहीं खाए पी लेबे। अरे नाही भइया, घर से निकरे के चाही ना त छूछे पेटे ना निकरे के चाही, पहिले कुछ खाए पी लिया तब वही लागे जाया। अभी ना खाए पिए जाबा भइया घर से त हमार जीव लाग रहे, हमार भइया खाइन कि नाय खाइन, कहाँ है कहाँ नाय है। अरे हमार माई, त चिंता जिन कर, हमरे दोस्त किहाँ बहुत तगड़ी पार्टी बाटे आज, जात हई बढ़िया बढ़िया आइटम बना होए, खूब दबाई के खाबे। अरे हमार ललऊ, हम ऐसे ना जाए देबे तुमका, रुका हम लाई आई कुछ खाई लिया तब वही लागे जाया। अरे माई, केतना त हमका मोहात ही। अरे हमार ललऊ, काहे ना मोहाबे, एतना करता भी तू हमार बेटवा हया, हमरे जिए का आधार हया, हैं? तोहरे सबसे त हमार जिंदगी बाटे, अब तू ही सबका देख देख त हम जियत हई, हैं? त काहे ना मोहाबे? अच्छा ठीक बा माई, हमें जाए दे, हम वहीं खाए पी लेब, त चिंता जिन कर हमरी ताईं। अरे बच्चा, ऐसे कैसे जाए दी, हैं? महतारी होए त चिंता ना होए हमका? तू रुका, हम कुछ लाई आई खाई लिया तब जाया। देखा, हमार माई केतना हमका मोहात है, जबले खवाए पियाए नाई दियत, तबले घर से बहरे निकरे नाई दियत। इहे हुअत है महतारी क ममता। महतारी केतना मोहाए वाला दुनिया में और केहू हइये नाई ना। ले भइया, मुँहा खोल, खा हाली हाली। अरे माई, बस कर, कहत है अब्बे जात है, हुआं पार्टी बाटे, वही पार्टी हम खाबे। अब रहे दे, हम ना खाबे। अरे बेटवा, दुइये कवर खाया, कहत है ना खाबे। ले थोड़ी कौर खाई लिया, तब वही लागे जा। इहे हुअत है महतारी के ममता, महतारी के जीव नाई मानत। केतना त हमका मोहात ही माई। ए भइया, सब अपने लड़िकन से प्यार करत है। हाँ, लड़िकन से बढ़ के कवन चीज बा दुनिया में? अच्छा बस कर माई, बस कर, नाई कुल यहीं खवाई देबी त हुआं काउ खाबे हम। अब जा माई, तू खाए वाई लिया, अब हम ना खाबे। अच्छा ठीक बा, ना खाबा त पानी पी लिया, जा। आ सुना, छाहे छाहे जाया, घामे वामे में ज्यादा ना जिन जाया। देखत हा, ऐसे घाम बहुत जोर हुए लाग। हाँ, छाहे छाहे रहा, ना घामे में तबीयत खराब होइ जाए। अरे हमार माई, केतना ख्याल ते हमार रखा थी। हाँ, त और का ख्याल रखब भैया, जब तक हम जियब भैया तब तक तोहरे सबका ख्याल रखब। हे माई, जानत है, तोरे बिना तो हमार जिंदगी अधूरी बाय। चला ठीक बा बेटवा, जा संभार के जाया। देखत है बहिनी, एतना चिरौरी किहन तब जाए के दुई कावर खाइस। हाँ, तीन जीभ खाए के फिर भाग लिहिन। बिन सजना के जीवन अच्छा नहीं लगता, हो बिन सजना के जीवन अच्छा नहीं लगता। ये बिंदिया चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता, ये बिंदिया चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता, हो बिना दुल्हा के जीवन अच्छा नहीं लगता। मलकिन, ए मलकिन। का हमार स्वामी जी? अरे बैठा, खड़ी का करे होई गई, बैठा बताई। सुना मलकिन, हम जात हई अब। कहाँ जात हया? अरे मलकिन, कलिहे तुसे बताई नाई रहन, चला फिर से बताई दियत हई। हमरे दोस्त के हियाँ पार्टी बाटे, वहीं जात हई। हाँ, हमका छोड़ के जाता है, हमहू के ले आए चला। जानत है कि हम तोहरे बिना रही नाई पाइत। अरे बापा रे बापा, कहाँ ज्यादा देर की ताई जात हई? बस 2-3 घंटा के ताई तो जात हई, अब्बे चला ना अउबे। ए जी, जानत हा, हमार ना तुहसे एक्को मिनट दूर रहे के नाई मन कहत है। ए जी, सुनत हा, तू जात त बहा, लेकिन हमार मन नाई कहत बा तुहै जाए दी। हाँ, तोहरे बिना हम रही नाई पाइत, हमका नीक ऊक नाई लागत तोहरे बिना, जाने। इहे मन कहत बा ना, हमहू सथवे चला चली। अरे मलकिन, एतना उतावली जिन हुआ करा मलकिन, एतना जिन मोहावा करा हमका। अब्बे हम चला अउबे। अरे ए जी, हम सोची थी ना कि हम तुहका 24 घंटा देखती रही, एक्को मिनट की ताई तू हमरे नजरिया से ओझल ना हुआ। अरे मलकिन, हम जानी थी तू हमका बहुत मोहात हू, बहुत ज्यादा प्यार करत हू, लेकिन चिंता जिन करा, थोड़ी देर की ताई जात ही, अब्बे चला आउब। अच्छा सुना, जब जाते हैं ना तब संभाल के जाया, गाड़ी वाड़ी एकदम धीरे धीरे चलाया, ज्यादा तेज ना चलाया, और ज्यादा भीड़ी महकी ना जाया, और खाना वाना जौन बना हुए ना, रसगुल्ला वसगुल्ला, एक्को आइटम छोड़े जिन, खूब दबाए के खाया। हाँ, और जानत है, खाना खाए के बाद में पानी जिन पिया, आधा एक घंटा के बाद पिया। हाँ, काहे से सेहत बहुत जरूरी बाटे, सेहत ना सही रहे तो फिर कुछ ना सही बा। अरे मलकिन, एतना जिन मोहावा करा हमका, एतना का करे मोहात हिउ? अरे ए जी, जानत है, आपे तो हमरे जिए का आधार है, जान है, परान है, हमार सब कुछ आपे तय है, त काहे ना मोहाई आपका? अच्छा सुना, जात तो हया, लेकिन मोबाइल एको मिनट की ताई स्विच ऑफ ना रख्या, हमेशा चलुए रख्या, तौने जब हम फोन उठाई तो तुरंते बोला। तोहार बोलिया सुन के ली थी तो हमरे जियर में राहत होई जात है। अच्छा, तो हम ना रहब तो हमरे बोलिए से काम चलाई लेबू, हैं? हाँ तो और का, कम से कम तू ना रहबा अखिया का गवा, तो तोहार आवाजिया तो हमरे कनवा में गूंजे। वाह मलकिन वाह, एतना ज्यादा मोहाए वाली मेहरारू त हम देखे नाई रहन कहूँ। दुनिया में सबसे नंबर 1 तू ही हयू, एतना पति से प्रेम करत हू। अच्छा सुना, डाटा ऑन किहे रहा। हाँ, और मोबाइल जाबा हुआँ ना तो हम हियाँ से वीडियो कॉल लगाउब, वीडियो कॉल लगाई के वहीं धई लिहा। हम तुहे खाली देखा करब, काम करा करब। जानत है कि तोहरे बिना हमार मन लागत नाई। अच्छा ठीक बा श्रीमती जी, ठीक बाटे, हम डाटा ऑन किहे रहब, मोबाइल चालू किहे रहब, अब 24 घंटा तुमसे बतियाते रहब बस। हाँ हाँ बस। अरे वाह हमार मलकिन, मान गयन कि दुनिया में सबसे ज्यादा हमहिन के तू मोहात हिउ। और का, तुहका एको मिनट ना देखित ना तो हमार जियरा निकरी जात है। अच्छा ठीक बा मलकिन, अब हम जात हई और पहुँचते भर में तुरंत फोन करब तोहरे लगे। हाँ हाँ, तुरंते फोन लगाया, एको मिनट देर जिन किहा, ना फिर जान लिहा हमार जीव लागे ना। अब देखा ही है, तू जात है, हमार जीव एकदम धुकुर पुकुर धुकुर पुकुर करत बाटे। अरे हमार मलकिनिया, केतना तय हमका मोहात ही। अच्छा हम जात ही, अपन ख्याल रखियो। अरे जी, रहा ना देता जाए का, ना जा। अरे मलकिन जाए दिया, एतना ना प्रेम करा करा हमसे। जानती है, यह तोहार प्यार जवन बा ना, हमका खींच के ले आवत है तोहरे लगे। एतना तू हमका मोहात हो, यही के जाती हम कहूँ भी चला जाई थी, त हमार मन लागत नाय। दिल्ली चला जाई, बम्बई चला जाई, कलकत्ता चला जाई, कहूँ हम रही नाय पाई तोहरे मारा। एतना तू मोहात हो हमका मलकिन कि तुहका छोड़ के हम कहूँ रही नाय पाई, भागा चला आई थी। हाँ, तो वही के मारा तो कहत है, रह दिया जाए का। अरे नाही मलकिन, कारड मिला बाटे, बलाए हैं एतना वथू से हमार दोस्त, तब ना जाब तो बुरा मान जइहैं। अच्छा मलकिन, अब जाए दिया हमका, अब्बे हम चला आउब 2 घंटा में। Bye bye, see you, take care. या देखा, इतना मिना किया लेकिन माने नाई, चला गए। जानत है कि इनके बिना हम रह नाई पाइत एक मिनट। हाँ, नहीं तो। बतावा ले, चला गए, अब 4 घंटा बाद अइहैं। 4 घंटा कैसे हम अकेले रहबे? हम जानत कि तो हमार जीव जाने। हाँ, नहीं तो। बलम बिना मनवा ना लागै रामा, बलम बिना, बलम बिना मनवा ना लागै रामा, बलम बिना मनवा ना लागै रामा, बलम बिना। सजन बिना मनवा ना लागै रामा, बलम बिना। स्वार्थ की दुनिया में केहू नाही अपना, स्वार्थ की दुनिया में केहू नाही अपना। का बताई भइया, हमरे घरे वाले हमका इतना मोहात हिन कि कहूँ भी जाए लागी थी त जल्दी से जाइन नाई देते। इन्हीं सबके चक्कर में इतना देर होइ गए। और जल्दी जाई अपने दोस्तवा के यहाँ पहुँची, नाहीं हमरे दोस्त कहिहैं कि इतनी देर कहाँ लगाई दिहा, केक वेक कटि गा होत तब औत्या। स्वार्थ की दुनिया में केहू नाही अपना, स्वार्थ की दुनिया में केहू नाही अपना, दुनिया जहान सब बाटे एक सपना, दुनिया जहान सब बाटे एक सपना। स्वार्थ की दुनिया में केहू नाही अपना, दुनिया जहान सब बाटे एक सपना, दुनिया जहान सब बाटे एक सपना। अरे बाबा जी, ई सब आप काव बकत हैं? इतनी सुंदर दुनिया बा, दुनिया में इतना आनंद बाटे, अब आप कहत हैं कि सब बेकार बाय। अरे बाबा, ई साधु संत हुए के पहिले एक दाई जिंदगी जी लिहे होते, तब पता चलता कि दुनिया कितनी हसीन बा, दुनिया में कितना आनंद बा। अहिए बाबा, ई का आप फालतू वाला गाना गावत है, दुनिया जहान सब बाटे एक सपना? दिमाग उमाग आपके खराब होइ गा बा का बाबा? दिमाग त हमार सहिए बा बच्चा, हम सही कहत हई। ई दुनिया खाली मोह माया हुए, भरम हुए, एक ठो भरम। ई सब कुछ बाय ना, ई दुनिया सपना हुए। अरे का बाबा, ई त कवन फालतू वाली बात करत हया? अरे नाही बच्चा, जवन हम कहत हई ना, तवन 100% सही कहत हई। दुनिया में केहू आपन नाई ना, सब स्वार्थ के मनइया है बच्चा, सब स्वार्थ के। अरे का बाबा, तू का फालतू वाली बात कहत हया? अरे बच्चा, हम बतिया सही कहत हई। जानत हया, केहू नाई ना दुनिया में आपन, अकेले पैदा भा हा, अकेले चला जाबा। अरे बाबा, तू जितनी बतिया कहत हा ना, सब एकदम गलत कहत हा। जानत हया, हमार माई जवन बा ना, हमका इतना मोहात है, इतना मोहात है कि हमें देखे बिना उ रहि नाई पावत। हाँ, अब अपने हाथे से हमका खवावत है खाना। केतना खवावत होइहैं बच्चा हाथे से, सब स्वार्थ बस बा, स्वार्थ बस। अरे बाबा, तू का झूठे हमार दिमाग घुमावत हा? अम्मा त हमार मनबे करे जौन मानत है, और हमार मेहरारू, हमार मेहरारू त हमें जीव से ज्यादा मानत है। अगर हम कहूँ जाए लागी थी देश परदेश ना, तो भखार छोड़ छोड़ के रुआवत है। यह जान लिया बाबा, यक्को मिनट हमसे दूरी रहि नाई पावत, इतना हमका मोहात है। यक्को घंटा ताई अगर हम कहूँ चला जाई थी ना, तो एकदम फोने फोन, फोने फोन रेले रहत है कि जल्दी चला आवा, जल्दी चला आवा। एकदम हमका देखे बिना रहि नाई पावती। मेहरारू हमका इतना मोहात है, इतना मोहात है बाबा कि हम बताई का तुमसे। अरे कुछ ना हुए बच्चा, हमसे ज्यादा ना जनबा, सब स्वार्थ हुए। ई प्रेम ना, ई सब मोह माया हुए। अरे चुप रहा बाबा, इतनी एक खुशहाल जिंदगी बा हमार, और तू कहत हा सब माया हुए। और सुना बाबा, हमार बहिन बा ना, इतना हमका मोहात है, इतना मोहात है हमका कि हमार कपड़ा लत्ता हमेशा छांटा धोवा करे। ए भैया, भैया कहाँ गए? भैया, तीन चार दुआर की ताई हम डोल जाई थी ना, तो हमार पूछ डावत है, भैया कहाँ चला गए, भैया कहाँ यहाँ है? जानत है बाबा, हमरे घरे के मनई हमका इतना मोहात है, इतना मोहात है कि हम बहुत खुश है उनके सबके साथे। अब बतावा, तू कहत हा ई सब स्वार्थ हुए? ई स्वार्थ वारथ कुछ न हुए बाबा, ई सब हमरे घरे वालन का प्रेम हुए। ए बच्चा, तू मोह माया में एकदम से बंध चुकाया है, यही के मारा तुहे कुछ देखात नाई न, तोहरे आँखी में पर्दा पड़ चुका बा। लेकिन सुना, अगर तू एक महीना हमरे कुटिया प आवा, तो हम ई साबित कइ दियब कि दुनिया स्वार्थी बा। नात, रिश्तेदार, परिवार, पटीदार सब अपने मतलब की ताई हुआ थे, मतलब की ताई। महतारी, बाप, भाई, बहिन, औरत, बच्चे सब अपने स्वार्थ की ताई हुआ थे। अरे जा बाबा, तू तो झूठा ही कमंडल लइके बाबा बनि गया। तिनची बियाह उआह करे होत्या, जिंदगी का आनंद लियत्या, तब पता लागत कि संसार केतना अच्छा बा। तब तुहू का संसार से परियम होइ जात। ना, ना, ना बच्चा, अरे हम जानत हई संसार खाली मोह माया हुए। अब हम यह मोह माया में ना बंधब कब्बो। असली प्रेम बच्चा तो खाली परमात्मा से बा, बाकी तो सब खाली मोह माया हुए। अब बच्चा, हम तो परमात्मा के प्रेम का चुने हई, दुनिया का मोह माया हमरे बस का नाई ना। लेकिन बच्चा, तू तो यही स्वार्थी दुनिया के मोह माया में जकड़ चुका हया। जा बाबा, का तू स्वार्थी स्वार्थी दुनिया लगाए हया? स्वार्थी वार्थी ना न दुनिया, हमारे घर वाले हमका इतना मोहात है, और कहत हा स्वार्थी दुनिया हुए। ए बच्चा, तू एक महीना हमरे कुटिया प आवा और हम साबित कइ दियब कि दुनिया स्वार्थी बा कि नाई ना। बस एक महीना, एक महीना कुटिया प आउब आपके तो साबित कइ दियबा कि दुनिया स्वार्थी नाई ना। हाँ, एक महीना प्रतिदिन हमरे कुटिया तू आवा, आ एक महीना बाद हम ई साबित कइ दियब, तू खुद कहि दियबा बच्चा कि दुनिया स्वार्थी बाय। ठीक बा बाबा, आज से एक महीना तक नित्य प्रतिदिन हम आपके कुटिया प आउब और हमें साबित कइके देखावा कि दुनिया स्वार्थी बा। अच्छा ठीक बा बच्चा, यही बगल जंगले में हमार कुटिया बा, वहीं रोज चला आया। ठीक बा बाबा, चला हमें कुटी देखाई दिया, हम रोज चला आउब। स्वार्थ की दुनिया मा केहू नाही अपना, स्वार्थ की दुनिया में केहू नाही अपना, दुनिया जहान सब बाटे एक सपना, दुनिया जहान सब बाटे एक सपना। लागत बा बाबा शादी बियाह नाय करिन, जिंदगी के सुख भोगबई नाय किहिन, तब का जाने। अगर शादी बियाह करे होते ना, तब जनते कि प्रेम का हुअत है। दुनिया जहान सब बाटे एक सपना। अच्छा बाबा, ई बतावा, अगर सिद्ध ना कइ पाया कि दुनिया मोह माया हुए, तब का दियबा हमका? ए बच्चा, उ दिन अउबे न करे, हम सिद्ध कइ दियब कि दुनिया जहान एक ठो मोह माया हुए, सब स्वार्थ की ताय हैं। अब अगर न सिद्ध कइ पाया बाबा, तब आपका फिर से गृहस्थ जीवन जिए के पड़ी। ठीक बा बच्चा, अगर ना हम सिद्ध कइ पाउब, तब जवन तू कहबा तवन हम करब। और बाबा, जौने दिन ई सन्यासी जीवन छोड़बा और गृहस्थ जीवन में आउबा, वही दिन आपका पता चले कि दुनिया केतनी रंगीन बिया। ऐसन ऐसन चीज हमार दादा हमका लाइके खवाए दियत है कि हम काव बताई तुमसे, इतना हमका मोहात है। अरे बच्चा, यह तो हुए सब मोह माया। कुछ नाई बाबा, मोह माया ना हुए, तू संसार का सुख अबहीं भोगे नाई हया ना। आपका ना संसार के सुख के बारे में तंचो पता ही नाई ना कि केतना आनंद बा यही संसार में। ठीक बा बच्चा, संसार में केतनी मजा बा, ई तुमका एक महीना के बाद पता चल जाए खुदे, टेंशन जिन लिया। चला फिर ठीक बा बाबा, एक महीना तोहरे वाली देख लियत हई। ए बच्चा, एकदम खूब बढ़िया से अलथी पलथी मारि के और बढ़िया ध्यान लगाए के बैठ जा तब। लिया बाबा, बैठ गए। ए बच्चा, अब आँख बंद कइ लिया और 10 मिनट ले आपन सांस रोके रहा, ओकरे बाद धीरे धीरे सांस लिया। हाँ बच्चा, अब ऐसे आपन सांस रोके रहा, रोके रहा। हाँ, धीरे धीरे छोड़ा, रोके रहा। अरे बाबा, ई बकाव के दहरन वाला खेल हमका बतावत हा। बचपन में केतना केतना देर ले हमरे सब सांस रोक रोक लुकान रहत रहन। नदिया में बुड्डी मार लियत रहन तो 5-5 मिनट ले निकलत नाई रहन। 5 मिनट में कुछ नाई होए वाला बा बच्चा। आँख बंद करा, फिर से सांस बांधा। अच्छा ठीक बा बाबा। हाँ, 5 मिनट, 6, अरे बाबा, 7 मिनट ले रोके रोके हफाई आइगा। हाँ बच्चा, यैसे सांस तुहई रोके के बाटे। आज 6 मिनट ले तू सांस रोक लिहा, और यैसे एक महीना ले अउबा ना, रोज प्रैक्टिस करबा, तो यह जान लिया, आधा एक घंटा, 2 घंटा ले तू सांस रोके रहबा आराम से। अब आज तू जा बच्चा अपने घरे, और बिहान फिर आया। तो कहो बाबा, ई कार्यक्रम केतना दिन ले चले? कहिया तू सिद्ध करबा कि दुनिया मोह माया हुए? एक महीना, एक महीना ले बच्चा तू आवा हमरे कुटिया पे, एक महीना के बाद हम सिद्ध कइ दियब कि दुनिया स्वार्थ हुए। ठीक बा बाबा, फिर जात हई हम, बिहान फिर आउब। जा बच्चा, अबहीं तू का जनबा दुनिया के मोह माया कि सब स्वार्थ हुए। अब आधा पहर बीत गबा, चली हमहू कहूँ भिच्छा उच्छा ले आई, फिर वही लागे भोग वोग लगाई। माई, ए माई, खाना वाना खाई कि घसिया बाले बैठी गई? अरे हमार ललऊ आइ गया। हम खायन वायन बच्चा कब्बे ना, तू खाए वाए है कि नहीं? अरे गा रहे अपने दोस्त के बर्थडे में तो बढ़िया रसगुल्ला रसगुल्ला खाए न हबा। नाही माई, हम अपने दोस्त के पार्टी में गवाई नाई रहन, हम लौट आवत हई। अरे तो बच्चा तब तो भूखान हुआ बा। रुक जा, हम कह दी दुल्हनिया का खाना वाना लेके आवे, खा दुई कवर। कहीं मारा कहत रहन खाए पी लिया ता जा, लेकिन तू माना ना, चला गया लबल लबल। हे माई, खाना पीने के तै चिंता जिन कर, अबही हमरे भूख ही नाई लागी बाटे। नाश्ता पानी कराई दे रे, अबही पेटवा में सब धरा बा। उ कुल छोड़ माई, खाना पीना, हमका ई बताओ, त केतना हमका मोहात ही? सही में हमका मोहात ही कि खाली ऊपरे ऊपरे मोहात ही? अपने मन से हमका प्रेम करत ही माई कि देखौटी? अरे हमार बच्चा, अरे हमार ललाऊ, ई काव कहत हा तू, हैं? अरे भैया, हम तुहका एकदम अपने जीव से मानी थी। अरे बच्चा, तुही का देख के हम जियत हई, तू ही हमार जान है, परान है, हमार ललाऊ। तब काहे ऊपर से मोहा, मन से मोहाई थी बच्चा, मन से। तोहरे म बसे मोर परनवा हो, जहनवा हमार बाटे ललाऊ। तोहरे म बसे मोर परनवा हो, जहनवा हमार बाटे ललाऊ। ऐसे काहे कहत हा हमार ललाऊ? अरे तोहरन म त हमार जान बसत है, तुहका देख के त हम जीत ही बच्चा। अच्छा ठीक बा माई, हम तो ऐसे खाली पूछत रहे। त का रे माई, ई बताओ, तो अपने स्वार्थ की ताई त नाय हमका मनती? अरे हमार बच्चा, ई काव तू कहत हा? कौने स्वार्थ की ताई महाबे? अरे हमार ललाऊ, कौने स्वार्थ की ताई तुहका महाब? बच्चा, हम तुहे जीव से ज्यादा मानी थी। हाँ, जब तक तुहे ना देखी लल्ला, हमरे चैन ना रहत है। जाने, तू ही तो हमरे जिए का आधार है बच्चा। ना, ना बेटवा, हम खाना ना खाब चले, हम तुहका देखिन ली थी तो हमार पेट भरी जात है ललाऊ। चल ठीक बा रे माई, अब हम जान गए ते हमका स्वार्थ की ताई नाय मोहाती, मन से मोहाती। अच्छा ये भैया, चला गा रहे अपने दोस्त किहाँ, और हुआँ से लौटी आया, कुछ खाए पिए ना है। चला, चला पहले खाना खा, पानी पिया और आराम करा। चला, गाय घिउ धरे है, बढ़िया डाल दी दाली में और सब्जी में, रोटी में लपेट के दे दी, अब बढ़िया खा लिया चपकोर के। चला बच्चा, चला। अरे माई, केतना त हमका मोहात ही, चल। अरे छोटका आइ गए, कहाँ गा रहा? खाना वाना खाइ लिया करा, तब कहूँ जावा करा। अच्छा ठीक बा, तू बैठा, हम तोहरे भाभी से कह दिया थी खाना लेके आवे जल्दी। अच्छा भैया, तू केतना हमका मोहात है ना? हाँ तब का, अब हमार छोट भाई हुआ त मोहाब ना। त कहो भैया, एक ठो बात पूछी, ई बतावा, तू हमका फुरे फुर के मोहात है कि खाली देखावा करत है? ई काव कहत है छोटका? अरे तै हमार छोट भाई हो, त तैका फुरे फुर के मोहाए थी, देखावा काहे करबे? नान भर के रहा, तुका पाल पोस के बड़ा किहन, पढ़ायन लिखायन, और अब देखावा के तै प्रेम करबे? अरे हम सचमुच तुमका बहुत मोहाई थी। अच्छा भैया, हम तो कही कौनो स्वार्थ की ताई मोहात है। नाही, नाही रे छोटका, कौनो स्वार्थ की ताई नाई मोहाई थी। हम तो तुमका खूब अपने दिल से मोहाई थी। त का रे छोटका, ई बताओ तै कि ई बतिया तोरे दिमगवा में आई कैसे कि हम स्वार्थ की ताई तैका मोहाई थी? के तोरे दिमागे में बात लाइस? अरे केउ नाई भैया, वैसे हमरे दिमगवा में आई गए है तो पूछ ही लिहन। हम कहन लावा भैया से पूछी देखी, वैसे तो भैया हमरे ऊपर मर मिटा थे और वस फुरे फुर का मोहा थे कि नाई। और का रे छोटका, हम मर मिटी थी तोरी ताई मरी, और अगर जरूरत पड़ गई ना तो तोहरी ताई हम अपन जनमव दई दियब। अच्छा, फुरे हो भैया? और का रे छोटका, ऐसे तैसे हम बहुत तैका मोहाई थी। अरे हमार भैया, तुहैं यस भाई कहाँ हम पाउब इतना प्यार करे वाला। अच्छा सुना, अब जौन पूछे के रहा पूछ लिया, अब चला जल्दी खाना खा, भूखान होबा, चला। हाँ देवर जी, चला आज तोहरे मनपसंद के रायता बनाए है। अरे वाह भौजी, इतना तू हमका मोहात हो कि हमरन पसंद के खाना बनावत हो रोज। अरे हमार एकलौता देवर जी है, हमार दुलरुआ मुलरुआ, त काहे ना मोहाबे हो? अरे भौजी, तू जान ले हमार भौजाई ना एकदम प्रेम का मूर्ति है, प्रेम का मूर्ति। इतना मोहाए वाली भौजाई भगवान सबका दिए। आ सुना देवर जी, सबेरे जौन ऐसे बिना खाए पिए निकल जात है ना, बिना खाए पिए कहूँ जा जिन करा। हाँ, नाश्ता बना रहा, चाह बनी रही, और तू निकल गया, चला गया का जनी कहाँ। अच्छे से खाए पी के टन्न होई के तब बहिरे बहिरियावा करा, नाय पता नाय कब खाना पीना नसीब हुए कब नाय। अरे भौजी, जब इतना प्रेम करे वाला भाई बा हमरे लगे, इतनी प्रेम करे वाली भौजाई बा, तब हमका कहाँ का होइन का बा? अरे हम तो तोरे सबके प्रेम से हरियर होई जाए। अच्छा बस करा, चल पहले खाना खा तब बताई। बतावा ले, हमार भाई, हमार भौजाई, हमार महतारी, सब केतना हमका मोहाथिन। अम्मा बाबा कहत रहे कि दुनिया स्वार्थ की ताई बा। अरे, हमा कवन स्वार्थ? ये सब तो हमें अपने जीव से ज्यादा वैसे मोहाथिन। जब रेलिया गर्दा उड़ावै, तब याद बालम कइ आवै। अरे जब रेलिया गर्दा उड़ावै, तब याद बालम कइ आवै। अच्छा कहो कल्लू क माई, ई बतावा, एतना तू हमका मोहात हू कि हम काव बताई। अब्बे हम दिल्ली चला जाई, बम्बई चला जाई, कलकत्ता चला जाई, त मार फोने फोन, फोने फोन किहे रहत हू, और जब तक चला ना आई, तब तक तू मनतू ना आई बलाए बिना। आ 24 घंटा हमरे खाए पिए के और सब चीज के ख्याल रखत हिउ। लड़कन से हरदम बलावत रहबू, अबे 2 मिनट की ताई कहूँ चला जाब, "ए कलुआ पापा क बलाई ला, कलुआ पापा क बलाई ला।" यानी कि तू यक्को मिनट हमरे बिना चैन से नाई रह पउतू। हाँ, हाँ, ई बतिया तो ठीक ही बाटे, लेकिन तू कहइ का चाहत है? हमार कहे के मतलब ई बा मलकिन कि मान लिया अब्बे अचानक हमका कुछ होइ जाए, हम ना रही, तो तू दूसरे के साथे चली जाबू? अरे चुप रहता कल्लू के बप्पा, ई कुल का बकत हया? हाँ नहीं तो पति के छोड़ के केउ भला जात है? जानत हया, पति से अच्छा ये दुनिया में केउ नाहीं हुअत है। अच्छा? जानत हया कल्लू के बप्पा, तुमसे अच्छा ये दुनिया संसार में केउ हइये नाहीं ना। अच्छा, तो एकरे माने तू हमरी ताई जहरो खाई लेबू? हाँ, खाई लेबे, एमा कौन बड़ी बात बा? चला ठीक बा मलकिन, हम जानत रहन तू इहे कहबू, हम पहिले से जानत रहन कि तू हमका बहुत मोहात ही। माने तुमका हमरे ऊपर विश्वास नाहीं रहा का? चला आया पूछे। अरे नाही मलकिन, एकदम 100% तोहरे ऊपर हमें विश्वास बाटे। थे कल्लू बप्पा, तोहरे बिना हम एको क्षण नाहीं रह सकित, एतना मोहाई थी। बताओ, बताओ, मेहरारू हमार एतना मोहाए, महतारी हमार एतना मोहाए, भाई हमार एतना मोहाए, भौजाई एतना मोहाए। लागत बा ई बबवा के बतिया एकदम गलत साबित होइ जाए। हम बाबा के साबित कइके देखाई देब कि दुनिया संसार केतना सुंदर बा। अगर बाबा के बात गलत ठहरी त लाए के वनहु के बियाह करवाई दियब आ कह दियब, "चला बाबा, तुहू जिंदगी के सुख भोगा।" अच्छा ठीक बा मलकिन, अब तू आराम कर लिया, हम आवत हई। लागत बा भैया, बाबा बाबा के चक्कर में पड़ के हमहू आपन जिंदगी एकदम झंड बनाई लिहन, है नाही त। चली देखी बाबा का बतावत हैं, आज महीना के अंतिम दिन हुए। ये बाबा, एक ठो बात कही, ई का रोज रोज तू हमें सांस बांधे वाली प्रैक्टिस करावत है? अब तो हम 2-2 घंटा ले वैसे सांस बांध ली थी, तब कहिया बतौबा कि दुनिया स्वार्थी बा कि नाहीं? बस बच्चा, बस, बस, ये आज लास्ट दिन हुए। अब बिहान तुहें पता चल जाए दुनिया स्वार्थी बा कि नाहीं ना। अच्छा, तो बिहान सिद्ध कइ देबा दुनिया स्वार्थी बा? हाँ बच्चा, आज तोहार प्रैक्टिस पूरी होइ गए, अब बिहान तुहका ई हम सिद्ध कइ के देखाई देबे कि दुनिया स्वार्थी बा। ठीक बा बाबा, आज और प्रैक्टिस कइ लिया था, बिहान हमें सिद्ध कइ के देखावा। लिया बाबा, अब हमार सांस 2.5-2 घंटा ले बंधाई लाग। अब बतावा आगे काव करे के बा? अभी तू सांस बंधाए के हमार काव करबा बाबा, कुछ हमरे समझे में ना आवत बा। ए बच्चा, शांति से बैठा रहा, और आज जितनी बात बतावत है, बस उहे बताना काम तू करा, बस तुहें पता चल जाए कि दुनिया स्वार्थी बा। कुल हम करब बाबा, जवन जवन कहबा कुल करब, खाली तू सिद्ध करा कि दुनिया स्वार्थी बा। ए बच्चा, आज जाया अब अपने घरे और रात में खाना पीना खाए के सोई जाया। ओकरे बाद रात के 12-1 बजे चिल्लाए लाग्या, कह दिया, "अरे मोरी माई हो, अरे मोरे पप्पा हो, पेटवा में पिरात बाटे, अब बचब ना, जनवा निकरी।" खूब आपन चिल्लाया। और रात के 12-1 बजे के समय रहे, उतना टाइम पे केहू डॉक्टर खिया लेके जाए ना पाए तुरंत। हाँ, हाँ बाबा, हमरे खिया डॉक्टरियो बहुत दूरी बा। और फिर 10-5 मिनट के बाद कह दिया कि तिनची तिनची आराम हुअत बा। और सबियर होतइ बच्चा, इहइ जवन तुहें सिखाए हई सांस बांधे वाली प्रक्रिया, इहइ तू लागू कइ लिहा। आपन सांस रोकि के 2-3 घंटा परा रहा। बस इहे तना काम तू कर्या, ओकरे बाद काव करे के बा, ओका हम करबे। मने हम सांस रोक के परा रहब और सबेरे आप आइ जइहें। हाँ बच्चा, हम सबेरे ही सिद्ध करे के ताईं आइ जाबे आपके घरे कि दुनिया स्वार्थी बा। ठीक बा बाबा, जैसे जैसे आप कहे हैं वैसे वैसे जात ही हम करब, और एका हमें सिद्ध कइके देखावा कि दुनिया स्वार्थी बा। चला, एक दाएं त नाटक कइ दिहन, हमरे घरे वाले सब जान गए कि हमरे पेटे में पिरात बा। चली, अब सोई जाई, अब सबेरे जवन करे के बा तवन करे। अरे मोरी माई हो, सबेर होइगा बहिनी। चली उठी देखी गोबर ओबर चली काढ़े ली पहिले। अरे भौजी उठी गयू? हाँ बहिनी उठी तो गयन, हम जात है गोबर काढ़े, और तू दुआरा ओरा बहार लिहू तिनची। अरे भौजी हम दुआरा बहारे जातिन रहन है, भौजी घर में बहारती है, हम कहन लाओ दुआरा बहार ली। अच्छा ठीक बा बहिनी बहार ली, हम हो जाए गोबर काढ़ ली, नहीं भैंसिया कड़ियाई दिया थे, सब छिछियाई दिया थे। ओ देखा भैया यही सोवत है, अब कैसे बहारब? लावा उठाई दी, कह दी जाए घर मोल ले। भैया, ए भैया, ए भैया उठा जा घर मोल जा, हम चलते हियाँ बहारे। भैया, ए भैया, अरे भैया कुछ बोलत काहे ना है? देखी तो भैया हमार न बोलत है, न हिलत है, न डोलत है। अरे मोरे माई हो, ई तो हमरे भैया ससिया ना चलत बिया। अरे हमार भैया हो, अरे हमार भैया हो। अरे का होइगा बिट्टी, काहे के रोवे लाग? अरे भौजी, भैया का तो गोड़वा कुछ ना हिलत बा, और ससुइया ना चलत बा भौजी, देखा का होइगा भैया का। हाँ तो बिट्टी सही कहती है, दुनिया छोड़ के चला गया भैया। अब हम केकइ सहारा देखब भैया? अरे हमार छोटकू, काहे एतना बड़ा धखवा दिया? अरे यही उमरिया में काहे छोड़ के चला गया छोटकू? अरे हमार भैया, अरे हमार भैया, अब हमका के मोहाए? अरे हमार भैया। हर हर बम बम। अरे हमार ललऊ। हे भगवान, हमरे बेटवा के बदले हम इनका उठा लेवत्या। अब हम अपने बेटवा बिना कैसे रहबै, हे भगवान? अपने स्वामी के बिना कैसे हम जीबै रे मोरी मैया? अरे हमार छोटका, तोरे बिना हम अधूरा हई। अरे हमहिन का भगवान उठाइ लेवते, तू जिंदा रहत्या तब्बौ। अरे हमार छोटकू, हमरे मौतिया आई गई होतई, तू बच जात्या हे मोरे छोटकू। हे भगवान, हमरे भैया के बदले हमहिन का उठा लेवत्या। कम से कम हमार भैया तो जिंदा रहते। ए बच्चा, तू सब काहे के रोवत हया? अरे बाबा, तू देखत नाहीं हया, हमार छोटका भैवा नाहीं ना, यही ताईं सब रोवत हैं। अच्छा, ई बात बा, हम सब बहुत मोहात रहन अपने भाई का, यही के मारा सब जने रोवत हई। अच्छा, आप सब जने रोवइ जिन, एक ठो उपाय बतावत हई, उहे करा और तोहार भाई जिंदा होइ जइहें। हाँ? अइसे का देखत हा हमका सब जने? हम सही कहत हई। अइसन बात हम बताउब आप सबका ना, अगर उहे कइ दिया जाबा तो आपका भाई जिंदा होइ जाई। अरे बाबा, आप चाहे जवन काम कहिए करे का, हम करे ताईं तैयार हई, बस हमार भाई जिंदा होइ जाए। हाँ बाबा, हमहू सब कुछ करे ताईं तैयार हई, खाली हमरे देवर जी जिंदा होइ जाए बस। ए बाबा, चाहे हमका अपन जेरव दिए के परे ना, तबो हम दइ देबे, खाली हमार बेटउआ बची जाए। हाँ बाबा, हमहू सब कुछ करे ताईं तैयार हई, खाली हमरे कल्लू के बप्पा जिंदा होइ जाए। हे बाबा, हमरे भैया के जियाइ दिया, भलकू चाहे हमरे जियरा लइ लिया, भले हमार मौत आइ जाए बाबा, लेकिन हमार देवर जी जी जाए। सचमुच बहुत प्रेम करत है तू सब जने इनसे। सबका बाबा हमार छोट भाई हुए, जीव से ज्यादा मानी थी, एकरी तो अपन जीव दिए परे ना तो हम पीछे ना हटब। अच्छा ठीक बा बच्चा, अब हम जौन कहत हई उहे करा, तोहार भाई जिंदा होइ जइहें। हाँ हाँ बताओ बाबा, हम तुरंत करबे। अच्छा लिया बच्चा, ई लोटा और यहमा बा जल, यही मा के दुई बूंद जल तू पी लिया। लेकिन सुना, जैसे तू जल पीबा तैसे तोहार मृत्यु होइ जाए और तोहार भाई जिंदा होइ जइहें। अरे बाबा, ई का कहत हा? ई जला पीते भर में हमार मृत्यु होइ जाए? हाँ, तोहार मृत्यु होइ जाए और तुरंत तोहार भाई जिंदा होइ जइहें। नाही बाबा, तब हम ना पियब अब। अरे एक जने चला गए तो चला गए, अब हमहू चला जाब तो हमार खेती बाड़ी घर द्वार के संभारे? अरे भैया, अबहिन तो तू ही कहत रहा कि भले हम मर जाई लेकिन हमार भाई जिंदा होइ जाए, तो लिया पिया, तू मर जा, तोहार भाई जिंदा होइ जाए। नाही बाबा, ई कमंडल वमंडल अपन लइके जा, हमें ना पिए के बा जल वल। आप तो इनके भाभी हुए, इनका जीव से ज्यादा मोहात हिन, तो आपे पी लिए, आपका मृत्यु होइ जाए, जिंदा होइ जाए। अब भगते बाबा, कहाँ से तू आए हया? हाँ नहीं तो, अरे हमरे चार ठो लड़का बच्चा हैं, अब हम चली जाब अबहिन से, तो के देखे हमरे लड़कन बच्चन का? अब एक जने गए तो गए, का करे हम मरी जाई? ए बच्ची, तू तो अपने भैया के बहुत मोहात हिउ, लिया तू ही पी लिया, तोहार मृत्यु होइ जाए और तोहार भैया जिंदा होइ जाए। अरे चुप रहते बाबा, अबहीं न हमार शादी भवा न बियाह, देश दुनिया देखबे नाहीं किहन, और तू सोचत हा हम मरी जाई तुरंत? अरे चला गए तो चला गए, अब का करी, उन्हीं चक्कर में हमहू चली जाई। अच्छा तो आप इनके धर्म पत्नी हुए, जीवन संगनी हुए, और आप कहते रहिन कि इनके बिना हम जी न पाउब, तब लिया तू ही पी लिया पनिया, तोहार मृत्यु होइ जाए और तोहार हस्बैंड जिंदा होइ जाए। चुप रहते बाबा, कहाँ से आई गवा है? अरे भाई हमार कवन उमर बाटे, का हमार उमर बीती गई बाटे? भाई हम जवानी नहीं है, अब भाई एक लड़का हमरे बा, कवन उमर हमार बीती गई बा? ये गए तो गए, दूसर मनसेधू कइ लियब। माता जी, आपका तो पुत्र हुए, आप तो बहुत मोहात हिन इनका, आप तो जरूर पी लेइहें जल। लिया माता जी, जल पी लिया और तोहार बेटवा जिंदा होइ जाए और तोहार मृत्यु होइ जाए। अब भगते बाबा, ई तू का कहत हया? अरे, अब एक बेटवा चला गवा त का, गवा त गवा। अबहीं दुई बेटवा हमरे और हैं, बिटिया बा, अबहीं बिटिया के बियाह करे के बाकी बा। अब हम चली जाब त हमरे और कुल परिवार का के संभारे? एक ठू चला गवा त चला गवा, अबहीं त और पूरा परिवार हमार बचई बाटे, का एक हम पी ली? हाँ, ठीक बा, जब तू सब जने ना पियत हा जला, तो हमहिन पी लियत हई। अब्बे देखिया, हमरे जल पीते भर में तोहार लड़का जिंदा होइ जाए। अरे बाप रे बाप, ई तो फुरे हमार बेटउआ जिंदा होइगा। अरे स्वामी, आप जिंदा होइ गया। अरे हमार स्वामी जी। हट, हट, दूर हट, हमसे दूर हट। अरे अब हम जान गएन कि तू सब जने खाली अपने स्वार्थ बस हमसे प्रेम करत है, स्वार्थ बस। तब आज से ही देखावा बंद। आपके बात एकदम सही साबित होइ गए बाबा, आप सही कहत रहे कि दुनिया स्वार्थी बा। आज आपका ई बात सिद्ध होइ गए। आज हम मान गयन बाबा कि दुनिया का मनई सब खाली अपने स्वार्थ की ताई जियत है। रिश्ता, नाता, प्रेम, व्यवहार सब खाली स्वार्थ बस बा, बाकी कुछ नहीं। चला बच्चा, अब तुहका तोहरे सवाल का जवाब मिल गा, अब हम चलत। हर हर महादेव।